बा? जानते हैं? श्यामू कुमार का चैनल मोनेटाइज होइ गा। अरे यार, कैसे उनके मोनेटाइज होइ गा, हम तो जान ही नहीं पाए। जल्दी फोन में सर्च करा। अरे यार, देख। हाँ यार, कब भवा? आज। अरे यार, हम तो यार जान ही नहीं पावा। एक काम करा ना। हाँ। होशियार चंद के लगे चला पहले मथुरा। चलो जल्दी। ये बार एक बहुत मेहनत करे हैं। चला। ठीक है, चला। बस ससुरन नोच ले हैं यहाँ। अरे भैया होशियार चंद। हाँ। राधे राधे। राधे राधे राधे। राधे राधे भैया। राधे राधे। श्यामू कुमार के चैनल मोनेटाइज होइ गया, जाना था कि नहीं? सही में? अब का? अरे कब भवा है? अरे यार भाई, हमका बताएन कि आजे भवा। देखिया, सही सही भा है? हाँ, चेक करे तुरंत यार भैया। तो उनका बताए कि नहीं? केका? रामेश्वर का। अरे यार, हम तो जानते तू बताए, चला तुरंत। तो हमका कहाँ पता ही रही जौन बताऊ भाई। अरे चला तुरंत। बतावा जल्दी ना। कसो अनुज। हाँ। अरे यार, तू तो एक तो ऐसे तबियत खराब रहा, तनी धरवा रे भैया ईंटवा यार, अकेले परेशान रहत है यार। रामेश्वर भैया, राधे राधे। भैया, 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 राधे राधे, जय श्री राम भैया, जय श्री राम। का बा भैया? भैया, वो श्यामू कुमार के चैनल मोनेटाइज होइ गया, आपको पता है? भैया, जौन समूह की चली थे, सबको लाइविया में इकट्ठा होई थे वाला? हाँ भैया, हाँ, हाँ, भाई, भाई, भाई। कब हो? अरे, ये आजे भवा खबर बताएन हमका, फिर उनके लगे गए, देखा था होशियार चंद भैया, हम कहे बताई, हम कहे फिर आपको लगे काहे नहीं सूचना पहुंची है कि नहीं, जाना था कि नहीं? अरे यार भैया, हमरे लगे टाइम ही नहीं रहता है। अब जब 2-4 मिनट को मिल जाता शाम की, बहुत बेशकीमती समय निकाल के पहुंची थे भैया। अब अगर ऐसा कुछ होइ गया तो बहुत अच्छा होइ गया भैया। का भैया, अंगद का पता है? अंगद का तो हमका तो नहीं पता है कि उनका पता है कि नहीं, ये बरे कि उनके तो हमरे पास ना नंबर है, ना कुछ नहीं है। अरे यार, काल अब हमरे लगे फोन आए रहनी, उनका सब पता है हमका, जौन है, रुका हम चला फोन लगावत है उनका, और चला अब चली पहले अंगद के लगे। अगर उनके एड्रेस आपको पता हो तो आप उनके लगे तो पहुंचाओ, सबसे ज्यादा मेहनत तो वही करे हैं। नहीं, हाँ, बेचारा बहुत मेहनत के है भैया, रात दिन पता नहीं खात पियत रहन कि नहीं खात पियत रहन, बहुत मेहनत। अब उनके लगे भाई। चला, चला, चला भैया, ए, अनुज, ईंटा बाद में रखा जाए, चला, चला, वो चली, सबको चला। हाँ, जौन दिन कहता सब लेके आउबे। हाँ, ठीक है, तू व्हाट्सएप कर दे, सब लिख के पर्चा उर्चा। देव की जय। अरे, तोका पता है कि नहीं, श्यामू कुमार चैनल मोनेटाइज होइ गया। अरे यार भैया, हम काम करते हैं यार, अबे मोबाइलिया खोले के टाइम ही नहीं पावत ही। अरे, अरे, अंगद देव जी। जय हो, भैया। जय हो। आपकी मेहनत रंग लाई। हमका नहीं पता रहा ने। आप इतना रात दिन मेहनत करे हा कि आपसे ज्यादा कोई मेहनत नहीं करे बा। हमरे मैया के चैनल मोनेटाइज होइ गया। अंगद देव जी, जान ला, आपसे ज्यादा तो केहू मेहनत नहीं करे बा, हम सब नहीं कर पाए, लेकिन आप जितनी मेहनत करे, ई समझ ला कि आपे के देन या जौन कि आज उनके इतना जल्दी चैनल मोनेटाइज होइ गयो। सही कहा तहा राम मिलन भैया, बेचारे रात दिन एक कइ देहन। हाँ। नाही, हमार कुछ नहीं हो, सब उन्हीं प्रभु जी के कृपा, राधा रानी के आशीर्वाद है, उन्हीं की वजह से सब कुछ भवा ही। तो आज इतनी बड़ी खुशी की बात यह है रामेश्वर भैया, हम आप सबसे श्रेष्ठ है, हम आपसे कहब कि अगर आज कुछ मिठाई उठाई मंगाए के अगर कुछ वितरण कर दीन जाए, आप उसो में वो गाँव तो बहुत अच्छी बात है। राम मिलन भैया, हम आपको क्या बताएं, हमको कितनी खुशी है। हमारी बहन नीलम और प्रिय मित्र अंगद भाई बहुत मेहनत किए, अथक मेहनत किए हैं भाई। हम तो खाली 2-4 मिनट ही दे पाते थे। पैसा हम इस खुशी में, हम गरीब तो हैं लेकिन पैसा हम खर्चा करेंगे। जाओ और जो खुशी हो आप वो लेके आओ। ठीक है भैया। भैया, 3200 है, 200 रहा द्या, 3000 लइया भैया, 200 मान ल्या, खर्चा बर्चा बचा रहा द्या। भैया, इतने में तो जान ल्या कि पूरा अपन जौन गाँव है, पूरे गाँव खोई जी। जितना हो सके, क्यों बाकी ना रहे भैया, बहुत खुशी है, कसम से बतावत है। ये बरे कि ये अपन बहुत बड़ा गाँव नहीं ना। हो जाए ना इतने में? एकदम हो जाए, कोनो दिक्कत नहीं। होशियार चंद। हाँ। चला, हम तो लेके आए। चला। लड्डू, पेड़ा, दोनों चीज ले लेते हैं। जौन जौन भैया समझ पाया, वो खुद समझदार है। बोला अंगद देव की जय। चलो।